नमस्कार। अवधी बानी पर आप सबहिन के बहुत बहुत स्वागत है। 12वाँ विश्व हिंदी सम्मेलन फिजी देश मा 15 से 17 फरवरी तक के बीच मा आयोजित भवा। यही कार्यक्रम मा अपने देश से कई साहित्यकार शामिल भए, जेमा डॉक्टर राकेश पांडे भी मुख्य रूप से शामिल भए। डॉक्टर राकेश पांडे जी से खास बतकही भय है अवधी बानी पर, प्रस्तुत है एक रिपोर्ट। डॉक्टर साहब, आपके बहुत बहुत स्वागत है अवधी बानी पर। बतावा जाए हुआँ पर कौन कौन तरह के कार्यक्रम आयोजित भवा। आज 17 फरवरी का 3 दिवसीय विश्व हिंदी सम्मेलन यहाँ फिजी के नादी शहर मा संपन्न होइ गवा। हिंदी बानी के बरे हम जौन है तनी के बताए दी कि का का भवा। एहमा जौन मूल एक थीम रहा, उ तो रहा कि परंपरागत जौन मेधा है हमारे सबके, उससे जौन वर्तमान हिंदी के तकनीक या है, हुआँ तक के हिंदी के का यात्रा है और हिंदी कैसे आगे बढ़े, ओकरे ऊपर ही सम्मेलन रहा। एहमा जौन बहुत महत्वपूर्ण बात यह है, वो यह है कि ई फिजी में होता है और फिजी में सब अपने अवधी वाले और अवध डायस्पोरा वाले हैं। यहाँ ढेर जने अपने सुल्तानपुर, फैजाबाद, हियाँ बाराबंकी, गोंडा, बस्ती, यही आरी से बहुतायत की संख्या में हियाँ मनई हैं। हियाँ बा आज चर्चा भई 3 दिन मा कि हिंदी कैसे आगे बढ़े। लेकिन एकरे साथे साथे इहो बात निकल के आई कि हियाँ पे वह रूप मा हिंदी जौने रूप मा फिजी मा है, वहू के ध्यान रखा जाए और वहू का संरक्षित कीन जाए। एह बरे कि ओहमा कि हमरे सबके बरे बहुत प्रसन्नता के बात यह है कि उ जौन हियाँ के स्वरूप है, उ अवधी है। हियाँ घरे घरे रामचरित मानस जौन है, गाई जात है, पढ़ी जात है, ओके मंचन होत है, रामलीला होत है। हियाँ पे जौन है, आप ई समझें कि लंबासा जौन शहर है, ओका पूरी अयोध्या कहा जात है। यह रूप मा फिजी मा विश्व हिंदी सम्मेलन हो, अपने आप मा एक बहुत बड़ी बात यह है। एका जौन है, आगे कैसे बढ़े, सरकार यह पे सोचती है। और एक साथे बहुत महत्वपूर्ण घटना घटी है कि हियाँ पहले कबो रही कि जौन संसद मा हिंदी मा बोला जा सकत रहा, बीच में रोक लाग गई रही। कल से हियाँ पे आज जौन उप प्रधानमंत्री हैं विमान प्रसाद जी, वह आज बताएन अपने भाषण मा कि कल जौन है वह अपनी संसद मा हिंदी मा भाषण देहेन। तो एक ई बड़ी शुरुआत भया है कि भारत के बाहर कौनी संसद मा जौन है हिंदी मा बोला जा सकत है। यह बरे जौन है हिंदी के एक ठी नया ई आयाम मिला है। तो यह बरे हमरे हिसाब से जौन है जल्दी जल्दी भैया भानु के बरे जौन है बना देते ही अवधी बानी के बरे, वहीं जहाजो पकड़े का है। लेकिन हियाँ से जौन है सबका शुभकामना देते ही और जौन है आगे हिंदी बाढ़े, अवधी बाढ़े, हमारे सबके जौन है समाज और आगे साहित्य में काम करे। तो यही के साथे साथे बहुत बहुत धन्यवाद।